बताओ, ये जमाना आएगा कि कोई चंदा नाहीं दिया चाहत है भैया। आज चलो वही सारे भगेलुआ सार हर साल चंदा नाहीं दिए थे, चलो ओकरे सारे ही आज वसूल के तब आवा जाए। अरे दादा, ई तो लोनवा लाकर बहुत क्या बताऊं। अरे सारे, अरे सारे, भाग, भाग, लोन वाले आवत, अरे सारे। लोन वाले? हाँ रे। हे दादा। का सारे? हम रोहू ना आवत, कौन में रो? अरे सारे, कौनो ना रो। अरे हमार पुतऊ। अरे हमार पोपो हो पोपो। अरे हमार पोपो हो पोपो। सारे। अरे सारे। यार करे हियाँ तो अनहोनी होइ गए है कौनो। अब चलो, अब चंदा अंदा यहाँ काव लिया जाए, चलो दूसरे घरे देखा जाए, बेचारे के देखा तो सब रोवत पीटत है। का होइ गए यार, ऐसन हम नाहीं समझ पाई थे। चलो। दादा, लोनवा वाले गए। गए? हाँ, उठ पर सारे गए लोनवा वाले। उठ गए, गए सारे, जाए तो। भैया, कहाँ रहे हो? अब की दुर्गा पूजा नाहीं बैठी? का बताई भौजी, गए ना तोहरे हियाँ चंदवै मांगे, लेकिन तहार बुढ़ऊ पता नाहीं कैसा अनहोनी या शुरुआत रहे, बस हम सब भाग आए। तो हमका अब चंदा मांगे ठिकात ना है, चलो दूसरे घरे अपन देख लिया जी कहूँ। हाँ, चलो देखी तो। चलो। दादा। का बाबू? लोन ले आए रहे सारे, लोन। लोन ले पैसा। लोन? हमसे सब अब बढ़िया चुतिया। हाँ। अच्छा चुतिया बनाओ। बुढ़ऊ। कहा बुढ़ऊ, इनका सब आए रहे चंदा मांगे, कौन तोहरे से एक्टिंग किया हो रहा? चंदा वाला रहे, हम तो जानी कि सारे लोनवा वाला हउआ को। इन्हें दियो चंदा करने वाला तुम लोग। लिखो। लियो भैया, चंदा लिखो। चंदा दे दो ये भौजी, 201।